बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, बड़की अम्मा, कहाँ हयू? आज हम जात रहन ननिहरो अपने ना, रहिया म देखेन बड़ी बड़ी सेब पाक बा, लाल लाल, चला ता तोड़ लाई जाए। हाँ बेटवा कल्लू, बतावा, का करे बुलावत रहे, बतावा। अरे बड़की अम्मा, हम यहै कहत रहन ना, आज हम ननियौरवा जात रहन, रहिया म देखेन बड़ी बड़ी सेब लाल लाल पाक रही, वहै कहत रहन ना, चला चली तोड़ लावा जाए। हाँ बेटवा कल्लू, जब कहत है तो चला चली फिर तोड़ लावा जाए, लेकिन जा अपने ललका काकी का, दखिनहा काकी का बुलाए लावा, तब तीनों चारों जने चली जाए बढ़िया। ठीक बा बड़की अम्मा, हम जाइत हन, ठीक बा, तू तैयार रहा, निकरा। हाँ बेटवा कल्लू, जा तू बुलाए के लावा, तब निक हम जाई देखी भैंसियन का कोयर ओयर ना दिया, काट बुअर खाए, तब आवा तीनों चारों जने चली जाए, ठीक बा? हाँ बड़की अम्मा, ठीक बा, हम जाइत हन, ठीक बा? काकी, ए काकी, ललका काकी, ए काकी। हाँ बेटवा, बोला कल्लू, बोला, का बा? अरे काकी, हम यहै कहत रहन ना, आज हम ननियौरा जाइत रहन, रहिया म देखेन बड़ी बड़ी सेब लाल लाल पाक रही, तो वहै कहत रहन है बड़की अम्मा से हम बताए, बड़की अम्मा कहिन जा अपने ललका काकी का, दखिनहा काकी बुलाए लावा, तब तीनों चारों जने चली जाए। हाँ बेटवा कल्लू, काहे ना चलबे, चला फिर चली, ऐसे दखिनहा का बुलाए ली, दखिनहा काकी तोरे, तब बढ़िया चली जाए तीनों चारों जने, चला हम चलबे, काहे ना। बड़की अम्मा देखा, हम कहत रहन है ना कि सेबिया पाक बा लाल लाल, बड़ी बड़ी बगिया में है, देखा, हम कहत रहन है तूसे, हम झूठ ना बोली थी। हाँ बेटवा कल्लू, तो कहाँ हम कहते नहीं कि तू झूठ बोला थ्या, तू झूठ ना बोलत्या। अरे तो बड़की अम्मा, अब तुरबू कि यही बतियाबा करबू सब जनी? अगर आ जाए सुखे काका ना, दौड़ाए दौड़ाए मारी है। हाँ बेटवा कल्लू, तू सही कहत है। हाँ, चला अब तूरा जाए जौन बा, नहीं तो आई गो अगवा ना तूरा जाए, वैसे देखिए पकड़ जावा जाए, कौन फायदा? हाँ बहिनी दखिनहा, तू सही कहती है, चला फिर तूरा जाए अब तीनों जने। हाँ तो ठीक बा, सब जनी तूरा, हम जात है टोकरी लेके आउब, ठीक बा, तूरा जा सब जनी। ठीक बा कल्लू बेटवा, जा, हमरे संग तूरत है, ठीक बा, टोकरी लेके जल्दी आया। ठीक बा बड़की अम्मा, जात है, तूरा जा जल्दी जल्दी तीनों जनी, ठीक बा।